चली यार, जवन कहे है गइया बिन, वहाँ व्यापरिया है, तो हमें हेरे लागे। चली भाई, पहले बताए देई। आवा ये जान ले, सुन लेला, लहसुन नाय पसंद त मरचा लेला। हे आ देखा, हम बोलाए है व्यापारी, इनके गाय बेचवाए भी नहीं, सोवा हन गांड बाई, देखा है। अरे ए उठ, ए, ए, उठ, उठ, उठ बे। ए सरवा, जहर माउर ना खाए ले। No, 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 no. अरे, ई उठत नाय बाटे, बाबा रामदेव वाला उपयोग करी का? No, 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 no. उठ, उठ, उठ। गाय बेचवाए में व्यापारी बोलवाए है ई। अब तुम्हें गांड बाज। अरे यार, मन आज थोड़ा उदास है। कब गाना गावता यार तू? ए, गाना त आवत ना यार। अरे यार, कब गाना गावता, मन आज बहुत उदास है सरो मार। अच्छा, रुका रहा, गावत है। आवा ये जान ले है, सुन लेला, नाई पसंद त मरचा लेला। वाह, वाह, बहुत बढ़िया गाया। और कब गावता ना, एकदम और गा के तो मजा आ गया। हाँ, तो व्यापारी बोलवा है यार, रुका। आवा ये जान ले, सुन लेला, नाई पसंद त मरचा लेला। आवा ये जान ले, सुन लेला, त मरचा लेला। वाह यार, बहुत मन खुश कर दिए, एकदम हरियर हो गए हम तो। हरियर होइगा त आपन गइया बेचवउबा, व्यापारी बोलवाए है। ए, कहाँ आवत आ व्यापारी? हम तो ना आए देखत है कतहूँ। कहाँ बा? आए, आए राजू, तू 10 मिनट ओरी बा, खटियो तरा ना घुस गयो का? 10 मिनट बैठे राजू, खटियो नीचे ना आए। तब का कहा था, व्यापारी बोलाए है, बोलाए है, जब आए तब माने बोलाए है, कोई से? बोलाए मतलब तोरे डायरेक्ट ही खड़ा हो जाए। ए, जब आए हो तब बताओ तो, अरे हाँ, आवा व्यापारी आवत हन, ये आवा, आई गए। अरे यार, उनकर घर थोड़ा दूर। कहो, कतना दूर बा ओकर घर, जौन बतावत, कवन व्यापारी है वो? ए राजू, कोनो आम घास नाहीं है, सऊदिया से बोलवाए है, जाने। सऊदिया से? तब का राजू, तू देखा वहाँ। ए, गइये बेचवाई बाटे कि हमार घर दुआर हो बेचबे? अरे राजू, गइये बेचाए तोहर, जाने। कब तक बिचाई जाए, कितना देर में? अरे राजू, बस 10 मिनट लागे, जाना। तो कितना दे व्यापारी के हमें? अब बता ना सकी भाई। आज मैं दूसरों के गांव में चलता हूँ, देखता हूँ ये सब कैसी सड़कें हैं। ऐसा तो हमारे गांव में नहीं होता है कभी, हमारे शहर में, ऐसा देश में हमारे नहीं होता है। ये सब ऐसी सड़कें होती हैं। ये गांव के कुत्ते लोग जो पालतू हैं, ये लोग पागल हो गए हैं सब। ऐसा कभी होता है? ऐसा कभी होती है? हाँ, हमारे यहाँ तो नहीं होती है। ये गाड़ी भी हमसे नहीं उठती है। अब मैं क्या करती अब? हाँ, क्या बताऊँ? ये सब रोड है, ये सब सड़कें हैं? कौन कहेगा ये सब सड़क है? ऐसे तो अब मेरी जान चली जाएगी। एक गाय बेचने, खरीदने आया हूँ, साले यहाँ से बुलाए हैं। ये तो हमारे पैर की हालत ही खराब हो गई। अब कैसे चलाऊँ मैं अपनी साइकिल को? हाँ, कैसे चलाऊँ? ये तो मेरी धन्नू है, मेरी जान है, यही सब कुछ है। यहाँ के लोग कैसी रहती हैं, मैं समझती नहीं कुछ। अब लागत है वो व्यापारी ना आयो का? हाँ, हाँ, वही है, वही है। आखिर कितने लेते हैं ससुर गाय? आवत, आवत। ना भाई दे।